मोटकई तोड़, मोटकई तोड़, मोटकई। पातर, पातर। का हो, ए भाई, एमूर आवा, एमूर आवा, एमूर आवा दोनों जने। ए, खड़ा हुआ। का भैया? तू सब तो गर है, हाँ, कहा कि जात है यार, ही हाल चाल ले आई, तू हमार ऊख तोरत है। का यार भाई? हाँ भाई, वाह। का तही? हाँ। यार, ऊखी के व्यवस्था ना होत बा यार। ओ भाई, वो का बताई यार, उन्हीं संतू भाई के बा। वो है, हाँ? हाँ। कौन हटे? लेकिन समस्या ई है यार, 24 घंटा रखावत रहत हो। पागल है का? जे रखावत है ना, राती में रखावत है, सीजन टाइम, हड़ा हड़ा एक टाइम। दिन में क्यों ना रखौतेन? सही कहा था भाई, भाई दुपहरियो में क्यों ना हुई, एक काम करे चला, दुपहरियो में साफ कइ दीन जाए। ई बतावा। हाँ। इतना खेत टहल लिंग बा, हाँ। क्यों देखा, एको मनई देखान? एको मनई, सब भाग गा, सब पानी सानी पिए जानता, खाए पिए चला गा। हाँ भाई, सेवारी में क्यों देखात ना है। हम खाली है सेवार, देखे हा कि ना खेतवा? देखे के तो हे, वाह, वहीं अगुआ चलबे ना, चार छह खेत छोड़ के बा। चला भाई, चला, चला, चला। आओ, चलिए, आओ, चलिए, जानता, आओ, चला, चला, चला। अब चला, जल्दी, जल्दी, आओ, जानता, हाँ? हाँ, जल्दी, जल्दी। आवा। ए, ए, रुका, रुका, रुका। कहा था ही? हाँ। यार, अबे एक आध छेद भियान बा, कहा था तो भियान चला जाता है। भियान नाही। तो? आज चला जानता है, का गट्ठा तोड़ के सारे का हम बांध लीन जाए और भियान एकादशी में बेचा जाए। अरे, दुई पैसा कमाए लइके समय है राजू, नहीं के और का, जब चोरावे जाते हुए एक दुई ठवर। हम तो कहत ही, चोरी करता है तो खुल के चोरी कीन जाए। खुल के करा। और गाड़ी खड़ी है, टमटम ही लादा जाए, लेकिन निकल चला जाए, जानता है? सही। आओ, चली। खेत में केहू दिखात ना, देखा तो दूर दूर तक केहू दिखात ना है। का यार? हाँ बे। एमा तो यार चबियो ना अलग बा। अरे, एमे चबिये की जरूरतो ना है, एमे दू तारे इकट्ठा करे के है बस, जोड़ दे बस, चले लागे। मतलब डायरेक्ट? डायरेक्ट। अरे भाई, बड़ा दिमागी है। कहा था ही, एकादशी भियान बाटे। हाँ। चला एक दिन पहलवा ऊखिया तोड़ लीन जाए, कानी भियान मिले कि ना मिले। सही कहा था भाई। हैं? हाँ। अब बाजारी में चला जाए, पैसा लागे, खेतवा में छिनारी तोड़ लीन जाए, तो पैसा 1 रुपये ना लागे। 1 रुपये ना लागे, आओ चली। हाँ, चला साफ कर लीन जाए, मौका है ये। आओ चला। हाँ, का भा? कहा था ही, जौन भौजी यहाँ, भौजी जौन घर पिछवा रही ही। ठीक है, चला उनका हम पटाई थे वहीं। अरे यार, पटावे वाली बात ना ना। हमार कहे के मतलब ई है कि अगर हुआँ रखोरवा अगर मिलू जाए कंचित, हैं? हाँ। भगवान करे कि ना मिले, अगर मिल के कंचित ना, भौजी पे लगा बैठा दीन जाए, दुई गाल बतलवा रही हैं, हम तू पिछुआ के मार लीन जाए। सही कहा था। हैं? हाँ। एक आध बोझ तोड़ लीन जाए। उ सार जानता है, बहुत मेहरा बा, मेहरारू पा जात सार बतला में बीज हो जात, फिर देखत नहीं यारी बगल का होत बा। हाँ भाई, वही बात तो है। जानता, ये गुल्ली सेट करावा चली। आओ, आओ, तुरंत, तुरंत लाओ चली। इहे बांध छान दी, अब फिर नया सूप न लग जा, भगवती गाड़ी लइके भाग जात हैं। आ तो ये टुटा पुटा लइ चला बांध छान के, दलिद्दर पीटे खातिर। अच्छे से ये बांध दी बस। का भौजी? हाँ भैया। भले यहाँ? हाँ, भले ही। आपे बतावा। ठीक बा, का करती है का? ए, ये भैया, ई सुपवा टूट गया है, हम कहे बांध दी दलेद्दर खेदे खातिर। तुहूँ पागल भय है, नहीं जानना, नवा सूप लइ जावा का। का नवा सूप लइ जाए? भगवती गाड़े नायका रहत ना, खेदे जाइत ना, छोड़ के लइके भाग जात हैं। कहा तो सही है भौजी। हाँ, तो ये बांध छान दी बस। कहा था भौजी? हाँ। ओ, ऊख ऊख लाए है कि नाहीं? काहे का? आ दलेद्दर खदेरे बा। अच्छा भौजी, बतावा। हाँ भैया। ई सुपवा काहे मेरे सब छोड़ के भागत हैं? एका सुपवा जोन छोड़ के काहे भागत हैं? हाँ। एका बार के तापत हैं। ऊ काहे? तापत हैं तो ऐसी गोर होइ जात हैं मनई। अरे यार, तब तो ब्यूटी पार्लर बंद होइ जाए। हाँ यार, ये हिसाब से बंद होई है। यही ताई नवा सूप ना लइ जा, सब बात छोड़ा, अच्छा ही बतावा। हाँ। ऊख ऊख बोए है कि ना? नहीं भैया, ऊख तो ना बोए हैं। तो कहाँ से दलेदरवा खदेरबो? कहाँ से खदेर? हाँ? अब लाओ क्यों केम से? फालतू पैसा ना खर्चा किन होता है। हम तो कहत ही, हाँ। जौन उन्हें संतु हाँ, बोए हाँ ऊख। अच्छा। ए भाई बा कहत हा। हाँ, हाँ। हाँ। चल तू उन्हें के बैठ के बतलवाए रह तू तनी के। अच्छा। हम जा, होसे जा, पिछुआ से एक बोझ तोड़ ली। आ चूहे होए, दलेदरो खदेरे होए, बस जाए बाजारी में बेचू लीन जाए। चला, हैं? चला। एका रख दे, बाद में एका बान्हू, आओ चली। चल। चलो भैया। ठीक बा? हाँ, हाँ, ठीक है, रख दी घर में फिर, हाँ? हाँ, हाँ, एका धर। रख दी घर में, चली। पीढ़ो रख दी। काम बन जाए लागत है। चल। हाँ, आओ चली। आवा भौजी, चला, चला। आओ, आओ चली, आओ चली। आओ भाई, जल्दी, जल्दी। ये भौजी। हाँ, चल। जल्दी आवा। जल्दी आओ, जल्दी। आओ भाई, जल्दी। भौजी, आवा। हाँ, चल। तो दिखात तो ना है भाई। देख ला भौजी, देख ला। ये कानी कहाँ से आगे आगे लबलबान रहत है, मैं देख जइहैं के तो। और का? पहिले न भगा है। ए, आवा, अच्छा, आवा। चल। देखिया भैया, नहीं पकड़ो जाए। बिहान एकादशी बा, और कल रखवारी हमका करे के पड़े, नहीं सारे तोड़ी देइहैं सब उखियो हमार। का बताई, बड़ा झंझट है जीवन में। सारे ऊख सूख बोइहैं ना, जहन के पइहैं सारे लुक्खे, तोड़ तोड़ लइके भागिहैं। बाप के माल समझे रहत। ए घासियो ससुर देखत हा, इनका छोला चौथे जनी निकल आवत ही। ए होई गे यहाँ मनसेधू के दाढ़ी, तीसरे दिन बनवे इनका छोले। जय राम भैया। जय राम भाई। का हाल है? ठीक है भाई, बड़ा घसिया ये निकल आओ तो ये छीलत ही और का करा। कहत ही या भैया? हाँ। अरे काम से आ रहे तोर लगे। अब बताओ भाई, करे लायक होए तो करबे करब। नहकारे जिन भाई। भाई, तोही से कहत ही और केहू से कहे नहीं, नहीं तो नहकार द्या। पहले कमवा बतावा जब। कहत ही? हाँ, बोला। यार, ये एक ठे ऊख चाहत रहा दलिद्दर खेदे बिना। ए भाई, हम ऊख दे वो दे न पाउब, काहे बिना जानता हा? माँ बाबू बहुत मरी हैं। उखिया बिना? भाई देखा, मालिक हम ही ना। जब मालिक हम ना है तो हम कैसे दे दी? तो कैसे चला यार दूसरे खिया तू मांगे? अपने तो कहत हा बाबू मालिक हाँ। भाई देखा। हाँ। अब हमारे प्रेम रहा, गए मांगे दे देन, ठीक है ना, दिए का जबरदस्ती करब? तो हमरो प्रेम है, यही बिना तोहरे लगे आए। भाई देखा, हम ऊख दे पाउब ना, जानता है? ये चार ठो 10 ही ऊखे है, कहाँ से चूहे फाटा, कहाँ से होए। अच्छा। जानता है? आपन आपन आटे ना? भाई देखा, एमे बहस करे का फायदा है? हमार चीज या। बात व्यवहार मा तो अलग है। का करे का है? अरे यार, बात व्यवहार देबे नहीं आए, ठीक है ना? ले पैसा ले आ। जानता है कि ना, ले पैसा ले, ऊख दे। हम ना बेच पाउब यार, वो हमरे तब का तू फिर यार बात व्यवहार बतावत हा? भाई देखा, झंझट करे जाना, हमार तो बात व्यवहार बना रहा, कौनो झंझट करे फायदा है ना, समझा? हाँ। हाँ। दे पाउब ना भाई। चलो ठीक है। अउबे मांगे होंगे कौन चीज तो हमहू बताउब। अरे यार। हाँ, और का, तू तो बताए दे, बाबू मालिक हाँ, दादा मालिक हाँ, चला जाबे जाना, दादा के यहाँ मांग लेबे, चला उबे। एमे यार झगड़ा करे वाली कौन अरे यार, झगड़ा वाली बात ना है, बात वैसे बोलते हैं यार, बाबू मालिक हाँ, पैसो देते ही तबो। भाई गरमा जिन, जानता है, अब हम न दे पाउब तो न दे पाउब, सब बात है। चला ठीक है, कहो, ये उखिया में मरचा उरचा लगाए है का? हाँ, इन सब ऐसे होत रहत, जानते हैं। चला ठीक है। तो देबे ना फिर? नहीं भाई, दे दे। चला ठीक है भाई, अउबे कबो कौन चीज का तो हमहू बताउब। जा भाई, जिन दे आप का बताई। ठीक है। हम मालिक ना है तो कैसे तोहका दे दी? तब एक से एक आइ जइहें, अब बोए ना सकते ने सब। दूसरन के लब्भा में रहिहें, पाई केतना लइ ली। ये समझे हैं। चार ठे उखिनिया है ससुर, वही में 20 जने मंगवैया आवत है। ई ना कहत है चली तई घसिया छिलाइ ली। ए भौजी, बैठा बाटे। कहत ही, हाँ। एक आज पंजराए रहू। ठीक है। हमसे एक जानती हैं। हाँ, हाँ। ना। हाँ। अरे जय राम भैया। जय राम, का हाल है? और छोटकऊ भले है? हाँ, हाँ, ठीक है भौजाई, का हाल चाल है? सब ठीक है। कैसे माँ बड़ा जुटा है यार? अरे घास होइ गई रही यार, हम कहे घसिया निकाल ली। अच्छा। तो अरे मतलब साफ करता है मसौदा का? अरे सोब ना यार, खेतवा साफ रहे, बगलिया ले बोवे क्या है, उखिया। उखौ रखावत है ऐसे। हाँ, दोनों काम जनते हैं, बिहान एकादशी है, नहीं सरवे तोड़ ले जाइए। तू राजू नहीं के अटक के मारा, आई ना कि जा आराम से सोवा मेहरारू। मच्छर जी आए है का? अबहीं रखावत है रतिया की, रतिया के ना तोड़त होइए मनई। रतिया को रखाउब ना, एक दिन तो जुटा, ये दिनों रतिया दो दिन रखावे पड़े। अच्छा। नहीं सारे तू जौन एक आध तोड़ लई है एकादशी तो ठीक है, ये सारे तोड़ के लई जा बेच ले। लई जाता खेती यार, लई जा देब करत का, तू रखावत है का निका? का यार, इतना मेहनत करे ही, ऐसे लई जाए देबे? अबहीं दिन में क्यों ना लई जाए यार, एक। हाँ यार, वो तो कहते जा मेहरारू लगे सोवा का निका, वटक के मारता है खेते में तू। चुप रहा यार। गुड़ उड़ बनाते हमका लागत है तोहार सबके कुछ आहे प्रोग्राम का? नहीं भाई, जात रहे धान काटे, समझ्या? ऐसे बैठा रहा के तो हम तो मुड़ गए। हाँ, मुड़ गए, हमके तनी भाई वो खाए चल रहे, चली। चला, बहुत जात रहे धान काटे। चला, बहुत अच्छा करा, एकदम सकुशल है सब ना? हाँ, बहुत नीक ही है तोहार छोटकऊ। बाटे। अरे उखिया मेहनत करे। हाँ, मेहनत तो देखा, बड़ी बड़ी गल्ला है ना। ललकवा गन्ना। अच्छा भैया, कहा था ही, तनी यार बतलाता तू भौजी, तनी हम लौट के आई, आए? जा, जा यार, जा, जा, तब तो ठीक है, जा। तनी पानी मंगाए रहने जने, हाँ। दे दे आई बाबू का, आए? जा, जा। आओ, जा। तनी भैया। आओ, आओ, चल। तोर मोटकई। का हो, ए भाई, एमुर आवा, एमुर आवा, एमुर आवा दोनों जने। ए, खड़ा हुआ। का भैया? तू सब तो गर है, हाँ, कहा कि जात है यार, ही हाल चाल ले आई, तू हमार ऊख तोरत है। ना, नाही यार, हिम हिला रहन थोड़े मूस हुए घरे निकारे। अच्छा, ये ऊख ना तोड़त है छोटकऊ। अरे सुना, पहले ज्यादा जिन बोला। तू यही बिना दो मिले तोका लिया के आ रहन का कि चला उनका पकाए रहा, हम चली दोनों मिले तोड़ लेबे। नहीं, अरे हमका का सुना, सुना पहले, हमरे खुदे शंका होई गे, जब तू दुई जने हियां गोल भया ना, तो यही बिना इनके लगे से उठ के गए, हमका समझ में आई गयो कि दाल में काला है कुछ। अरे यार, घर है बाबू पानी दे, हुआं लौट के आए, देखे भौजी अकेले बैठे रहीन, आ देखे ऊखिम तोहरे दू ठी मूस हिला रहने यार, उहे घर है निकारे। हाँ भाई, ही बरे हिले और हमारे तबे ऊख तोड़े ना, देख ले, को तोड़े ना है। सुना, तोड़े होते तो लेहे रहते, तो कहाँ सुना पहले। हाँ भौजी। ये तो हम पहुँच गए टाइम से, तोड़े जात रहे न। अच्छा, ये बतावा। हाँ भैया। तू सब ई चोरी करब छोड़बे कि न छोड़बे? कहाँ चोरी करे यार, बतावा भाई, इनका सुना पहले, चार ठोर गाड़ा खरीद के लावा करा, अब बोए देवा करा, ई दूसरे घर खेती बर्बाद करत है, अच्छी बात है। और सुना, मनसेधू, मनसेधू मेहररुओ लिया आया चोरी करे। अरे यार, तहां गलत सोच है भाई, और कुछ ना। चोरी, एक कहू के लेहे है जो तू कहत है? बोलू जिन ज्यादा, समझू? तो बताओ, एक ऊख लेहे है का? क्यों लेहे नहीं हो? ऐसे ना है, तू ना का घुसुरबा भया मूस मुसक कहे रे। आजकल भलाई जवरा नहीं ना। अब पकड़ भलाई गया, जरा नहीं ना आजकल। पकड़ गया दोनों जने तो बकैती मारत है। हाँ, बताओ, अरे यार, बकैती नहीं मारता ही भाई, आजकल भलाई जवरा नहीं, देख ले भाई। भाई, देख ले ना तो भाई, सब एक चाली को बचत ना। हम खुदे गलती करे, जवन की दू चार ठी तोड़े के रहा, तो हमका आवे के रहा, समझ में आई जात। यार भैया, तहार गलत सोच है और कुछ नहीं यार। पहले कल आ त्योहार और झगड़ा लड़ाई न करे के चाही और तू इज्जत से सब जने चला जा हियां से, ठीक है? ना तोड़े है छोटकऊ ना, तबो नसाइन का कहत है। और आज रात किया है ना, पूरा ऊख इनका तोड़ के ले है। देखी का करत है। चला, उ आउबू तू तो हम बताउब ना, हाँ, सब जने का। ना आउब ना, तोका छिनारम भेजवा दे जेल। समझे कि नाहीं? हाँ, हमें बिना ऊख तोड़े जौन कहा था। ए भाई, तोसी झगड़ा न कर पाउब, नंगा गंगा हारेन, और तू सब जा, जा भाई, चला ठीक है, हमरे गलती है, तू सब ना तोड़े यार, है बस। हाँ, तेज कहा, ठीक बा कि ना? जा भा, जा। हंसाइन का कहा था, चला। जा। चला छोटकऊ। चला भौजी, आवा चली। चला। हाँ, आओ चली हो। सुना। हाँ। हमार खुरपो दे ले आया पे खुरपा। अरे यार, ता खुरपा करे कि भौजी लेके आ रही? चुप मारा भाई। नहीं भैया, नहीं किया, हमारे ना आ। अच्छा, सुना। नहीं किया। हाँ। ए हउवन मेहरारू भैया केहू जीत न पाए, तू सब जा, जा भाई। ठीक है भाई। हाँ, तो मेहरारू से पंगा ना लेवा करा, बता देता ही। जा भाई, जा। मेहरारू कबे चिड़िया चरित दइयो ना जानबे, जनता ना तो मेहरारू। जा, जा। हाँ, ऐसा तो हम फंसाई देब ना। जा, जा। आओ, चलिए, जेल। चला। आओ, चलिए। जा भाई। चला। चला। देख ले भाई, अरे, नेके क जमाना ना है, जे अच्छाई करत है, उ साथे देखा कैसे कैसे कहत हैं। अब भैया, अगर वीडियो अच्छी लागे तो लाइक, सब्सक्राइब करा, और जौन एमे कमी होए, ओका कमेंट करके बताया। धन्यवाद भैया।